बहिनी, माई के यहाँ जात रहे हैं, तवन देखा कुल रस्ते भरे में कुल बाँस लटक आल है। हाँ, कुल बाँस लटक आल है। यार, बड़ा बारिश भल है हो, सरवा करके, इतना पानी पड़ता कि बहिन बंदै ना होत हन भगवान। एक तो यार नैहरे कैसा मन कह चला के था, इतने दिन के बाद जात है, 1.5 साल के बाद नैहरे जात है। हाँ, अब चलब, माई बाबू हमें देखिहैं तो एकदम सथा होइ जाए, गुदुन्नी होइ जइहैं कि आज हमार बिटिया आइल है, आज हमार बिटिया आइल है। हाँ, माई बाबू देखिहैं तब कहेन कि बस करा, हमार बिटिया आइ गइल, अब चुप मार के तनी माई से दुई आखर बतियाए लेब, चार आखर बतियाए लेब, ओकरे बाद त चलब अपन 2-4 दिन, 10 दिन रहब, ओकरे बाद त आइब। आ हमरो जीव उबियाइ गेल, वहीं घरे गोबर काछा, हिल्ला काछा, गोरू हइन, भैंस हइन, कुल करत करत उबियाइ गेल। भौजाई बाटे, अपन चुप मार के बनाइ के दे, अपन चुप मार के खाबे। हाँ, चलत है, उहाँ मामी हइन जवन ना, उहाँ मामी जवन हइन, कह गेल, उनहू के मन बढ़ियल है ना, चलत है, अब सुधार के आइब उनहू के, उनहू देखी ला जवन फोन लगाइ ले त ना देतिन माई बाबू के ना, अब मालूम चली उन्हें। चलत है आज माई बाबू से पहले मिलब, माई बाबू से ना, अरे बड़ा दिन होइ गल बाटा, जैसे ही होता कब माई बाबू से भेंट कइ ले, चलिए अब नैहरे चलत है, तब ऐसा ना कि मर मीठा तो लेहले बाई एथुआ में, अब चुप मार के चलत है। अब कहाँ तरह का पल्लुओ गिर जात बाटा, सुलगौना काटा, ये गोसा काटा ना गिर जाता। हाँ, चलत है यार, ओकरे बाद तो हमार माई देखता हमें बड़ी खुश हो जाए कि आज हमार बिटिया आवत है। चली माई के लगा। बिटिया आवे के बा, चला 1.5 साल, 2 साल पर से आवत बाई, आ कम से कम भला देखी बिटिया हमार मोटाई बढ़ल बा कि वैसे बा। अब अइले के बाद पता चली। आवत बाइन, आज इतनी खुशी बाटे कि पूछा मत। हाँ, 1.5-2 साल पे आवत बाइन, फोन से हाल चाल होए, वीडियो कॉलिंग होए। का ए बूढ़ा? अरे, आज हमार बिटिया आवत हौ। हाँ, वह पूछत है, आइल ना अबहीं? नाही भाई, अब लेट फास्ट उतरी है तबे ने। कौनो चला, बिटिया हो, अइबे करी। हाँ। वही कहत रहे, कुछ बिटिया आवत है तो कुछ बना खिवा दे। चला ठीक, कह दे दुल्हन से कि पूरी कचौड़ी बारा बनाई देइहैं तनी। हाँ, अब भाई परदेस से आवत बाटे। निक नेवर बनवा दे और जय दिन रहे, तय दिन ओके ना कायदे से बनाए के खियौले जाए। हाँ, एक तो परदेस में ई गाँव देश का चीज कहाँ पावे? ना उर्दी उहे मोल का पावे, सूरन मोल का पावे, ई कुल तो अपन घरे का बाटे। तब उहे बात ना। नाही कहब, चलत है दुल्हन से कहब कि देखा बिटिया आवत हो, गज के कुछ बनवा बिगड़वा दे। बिटिया है देखा, जौन कुछ रहे ना, ई ना कि पतोहू से कौनो बात बताई, जौन दुख तकलीफ तोहसे कही, तू केहू से मत कहू। पागल है, हम बिटिया का हाल पतोहू से कहब? तब? हम इतनी पागल ना है कि चली बिटिया का भेद। उहे अपने एक बिटिया बा, हाँ, कौनो तरह से मर जर के बियाह शादी करे, कुल करे, अब जना अपने घरे दुआरे कायदे से रहा। भले है अपने घरे, 4 साल, 1.5 साल पावत है, बड़ा इज्जत होई, रोज रहा, मतलब, ले गुजरी। ए, आ तो गई बिटिया रे, सरका हो। अरे भाई रे। और बिटिया? माई, हमार छाता धइ दी। थाले माई परसवा हमार। धाला। अरे बाप रे बाप, तोहरे सबके ओरी के रास्ता है कि का चीज है? बाबू। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। खुश रहा बहिनी, खुश रहा, जुड़े रहा। अरे माई हो। और बिटिया? नहीं ना कहा कि बिटिया आवत बा, त साइकिल वाइकिल लेके चली। अरे तो कहले उहे तोहरा बतिये उभरल रहा। इहे बस बतिये होत है। हाँ, कहत रहनी कि बिटिया आवत है, तो हम कहे कि आवत है, कहाँ तक पहुँचल, कहाँ फोन सोन करे हो तू? हाँ, तो तो भेजले होई तोरे बाबू के। तो हम जा, तो भैया तो है नहीं। होई। हाँ, आवत, आवत, और अरे कुल जन हो बसवा लगाए बन चच्चा, उ कुल वही रास्ते में पड़ल बाटे, वही हम भराए के गिरे परे हैं। जाए दे तू, हेरका टीस के मारे बांस लगौले हन चच्चा तोहार। हाँ। हाँ, आज चच्चा लायक होता तो काहे हम सबके झंखना होत। अरे, हाँ? कुछ बात छोड़ा बाबू, दुश्मनी की बात अपने जगह बात है। आज जवन आल बाटे का सामने उ देखा, इतना दिन के बाद आल बाई, आज 1.5 साल के बाद तोहरा सबके देखत है, आज हमरे आँखी से आंसू आवता। अरे बिटिया, रोवत काहे हो? अरे हम तोहरा देख के, तकलीफ हो। बिटिया के देख के इतना, बिटिया कायदे से ही हो ना हो। हम जाने कि माई बापाई कैसे बान, कैसे ना। नहीं, नहीं, हम सबे बड़े आराम से आई। तोहार भौजी हो ना, हम सबके आन के घरे के आइल बान, कैसे देत हन, कैसे लेत हन। नहीं, बड़े को पतोह लायक बा। सही बात बनवत बा, खियावत बा, मजत बा, धोवत बा। उहे करत बा, के करत बा? हम सबके तो खाली दिन भर, अरे बहुत गात है खेते कियारी, अपन डोल ढील के देख लेत बाई। तब का? और एक आध मुट्ठी घास पात काट लेत है। हाँ। इहे करत बाई ना। बाबू, हम देखत है तोहर सबके तो बड़ी हमरे आँच आवत बा। माई बाबू इहे अइसन भल बा न, कैसा हमने रहे, कैसन रहने, आज कैसन। हे देखा, ई शरीर है, कभी दुख हो तो चढ़ाव पे हो, कभी उतार पे हो। तू ओकर चिंता जिन करा। और सुना पहले, और बतावा तू कैसे रहलू परदेस में? बाबू, परदेस में तो हम दुकान करे हई ने। केथा क रे बेटी? अरे, यह नल्ली वल्ली का, यह बतावा ले। अच्छा कमाई होला बिटिया। और मेहमान दामाद का करलन? वो, अच्छा, वो कंपनी में काम करत रहे ना, संडास साफ करत हन। का? भंगी काम करत हन। का रे, ई का पनले हन रे? हम कहे कि हमार माई बपई सुनिहन का कहिहन। अच्छा, ई बतावा, इहो गइल त वहाँ नल्ली की दुकान खोल के बैठल है हो, और दामाद गइल हन यहाँ से कहा हम वहाँ कौनो कंपनी में है। ए माई, भले बाथरूम साफ करत हन माई, बड़ा रुपया पावत हन। अरे कुल चाल भरे में साफ करत हन, चाल भरे कुल पैसा जुटा लेत हन ते ये होत है। हाँ। हाँ, का हाँ, भाई तो देखा। कमवा उहइ बा। कबो खान उम्मन है देखा ना। लगाए देत हैं। अच्छा। हाँ, ऐसा ना है कि बैठल रहत हैं। चला ठीक है बिटिया, है का? ए माई, तो कमाए खाए से जरूरत। वही मार मीठा ले आई, ले लेहु आपन, वही में तोहार लियाल है। ए, हम जाई पतोहिया के भेज देई, पानी सानी पियाई देत बिटिया के। नहीं, ज्यादा हम भौजी से मिल लेबा ना। अच्छा, जाबू जा घर ही पी ले। हाँ? जा, जा घर ही आपन पी खाए ले। बतावा, इतना जौन हम अब केहू से कहा जिन बिटिया के हमार आदमी भंगी काम भंगी के काम कराला। ए बाबू। हाँ, झाड़ू पोछा कराला, हाँ? अरे का भया? और ये जिन कहू कि नल्ली के दुकान हम खोले ही, नल्ली अब का करी बाबू? बिस्कुट बेचत है। 1.5 साल पे आइल हो, खूब बखान हो कि हमार आदमी कमात हउए, ये हम सरकारी। देखत है, हाथे मुँहे ठीक है। हाँ, और हम कमात बाई, कौनो बिजनेस के बतावा कि जैसे कि दुकान खोले किराना का या कौनो चीज के। हाँ, बढ़िया चीज बता। हाँ। चला अच्छा बाबू, हमारे बड़ा तेज पियास लगा, चलते भौजी से मांग के जा, पी ले। जा, पी ले। जा, जाना? जा। ए, ले ले, जा, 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 घरवा। रख दे अपन पेटिया में। अरे, जा, कहो हे, सुनत हो, ई हो के का, भले बाथरूम बाथरूम साफ करत हन का से, लेकिन पैसा बहुत हो बा। हाँ, तो ओमा पैसा है ये हाँ, हो। हे देखा, हमहू गल रहे एक दाँय परदेसवा ना, बाथरूमवा जौन कुल लेटरिंगिया उटरिंगिया साफ करल है। जवन जवन अंगूठी, सोने का सिकड़ी अंगूठी पहिर के घूमलन, अब बढ़िया गाड़ी से। हाँ, पता न चली। मालूम न देई, जब तक वो सफाई करत हन तबे तक, जब पहिर के कपड़ा निकरिहन ना, ठाकुर बाभन फेल। अरे, और अरे का? तो मा पैसा है। हाँ, ये हक बहुत पैसा हो। चला अच्छा, कुछ पानी वानी तोहू पिया। ए, देखा, बुलावत है पतोहिया हो। कहा तो बाबू, माई आवा, तोहू सबे पानी पी ले जा। चला, कुछ तोहू खा पिया, हाँ, कुछ हमारो खा ले, ले जाओ, ओकर छतवा हाँ, काले सब पेटी में धई दे। धई दे। चला, धई दे। अरे बप्पा, अरे बप्पा। पिनहुरी हम बहारी अंगनवा, पिछवा से निरख देवर बेईमनवा। का बताई, हमार बुढ़िया कहले से कि हमार बिटिया आवत ह, आवा बिटिया उनकर, बड़की बिटिया वाली है, जब मर्जी तब मुँह उठौले इनका बिटिया चली आई, इनके बिटिया का हम ठीका ले लेला। जियरा एकदम जर गला, केतनो करीला कम्मा रहला। आई कपारे पे यहाँ टांडो मचाओ बदे, जिनकी बार कोदो दर रहे, सबो आवत ह कोदो दर रहे। रोज जब से रहला, रोआ रोटी खाए खियौले रहला। हर जाइए बा, छिना। भौजी गोड़ धरत हई। आ गइली, यहाँ जोहरा। खुश रहा, मस्त रहा। कैसन भौजी मुँह ऐंठत हई? कैसन हम का कर मुँह ऐंठे जाई बहिनी? आ ई ना बहुत घमंड होइ गेला का तोहरे मुँह ऐंठत हौ? तो हौ घमंड भतारे घरे रह के करा, तू का कर नैहरे में ले लू गरी चल गुजरी मचौले रहल। ई ना, अरे इतना जिन घमंड करा, हमरे भाई बापे के पैसा से फैलत हौ। तो का करे गइलू तू के ओको भाई बापे के पैसा से फैला गइलू? अरे हम इतना ना उतरिया, जितना उतरिया ना आवत हौ ना। हम जरूरतो ना तोरे मतिन। हाँ, ठीक है। गदले कहाँ गए? रहे लगा दले कुल घरवा में होइए। पढ़त लिखत तो ये कि सबके तरह चलन धौड़ कुदक्का मारा धौड़ा चारू ओरी। कुदक्का मारा के का लड़का दौड़त हन, भौजाई ऐसे कहा था वो। धौड़ा वाला धौड़ जेकर ठेकान न रही थे लेके छुछुआई बिटिया बेटवा। हबड़ाओ जी, तहार ढेर ऐठन, तहार ऐठन हम तोड़ के तबा जाबे। ओइसे भी जा रहलू तबो जिए ना देलू, फिर आ गेलू कपारे पर टांडो मचावा। का कहत है भौजी? कुछ नहीं, हम कहली चला बैठा पानी उनी दे। हाँ, अब आए हैं उतने दूर से, तोरे सबके ओरी के रास्ता देखा था, जैसे जना था कि बेहभाल बा, ने हिल्ला गोबर कुल रास्ते भर छुटाई गई रास्ता, चली आइलू ना, जे जाना था कि बारिश बुन्नी में ना रास्ता सही बा, तो बारिश बुन्नी में ना आवे के चाहिए, भतारे घरे रख चाहिए ना, नैहरे के रास्ता भूल जाए के चाहिए बारिश बुन्नी में। ई ना, यहाँ के प्रधान कहाँ गए? जा पूछा। प्रधान भगवती के लूटू कहाँ गए? ना कहता रास्ता पाड़ा बनवा दी, बहन बिटिया आवत है। जा पूछ ला प्रधान से, जा। अब आयल है भौजाई ने, तब हम राखी बिताइले जाबे। रहा बहिनी, राखी बिता ला, खिचड़ी बिता ले, तीज बिता ले। अरे नाही, कुल बिता के इकट्ठा जाए। बितावा लगा तो होली उली बिता के जाए। खिचड़ी बितावा लगा, माघ पूस आई जाए, जानो। तो रहा तो माघ पूस बिता के जाए। हाँ, अइसन है कि अब ये कनिका तरिखिया के बा ना, दिमाग में हम ना घुसत है वो। कनिका तरिखिया के बा, वो बिता ले तो जा। चला ठीक बा। ठीक है, अब चला तई पानी वानी देबू पिया कि कजिया करबू? चला बैठबू तब तो कपड़ा पर टांडो मचैबू। अब काम धाम ना करे रहो का? नहीं, तोहके जो हक रही, तो कर। आज देखा हो, हमरे सबके रहा, कौआ गु ना खोदे हो, तब का गेल हो, हमने माथ धोए, बना, खिया, तावा पर का रोटी सोटी कुछ सेकाइ जात रहा। ये कुल हमरे ये आइलो में फरमाइश लगावे के कहाँ तावा पर का रोटी सेकाता, कहाँ का सेकाता हुआ, जहाँ भतारे घर मल गए, देखो वही दिखाए। ए भाई, हम का करबो, उनकर पतो हो, कुछ भी करा। हाँ, तो जा। हाँ, चला, आओ, पानी देबू कि बकवासा बतियाइबू? चला, आवा। चला। आवा दे। हाँ, बिटिया हमार पानी पिए गइल बा, पता नहीं पानी देहलिन कि नाही देहलिन। आ कुड़ुर मुड़ुर तो होत रहल है, लेकिन हम ना आइ गए, अस्किता आइ गए, हम कहे, "जा, इधर बैठल बाई, आई है तो बहिनी बतइबा करी हम।" करे ए माई। का बहिनी? ये कहत रहे हैं, ये बता कि पानी पिए गए हैं। हाँ। देखे हा कि भाई उन्होंने झाड़ू लगावत बाई, झाड़ू लगावत बा, कब उनकर खाए के बनी, कब का होई, देखत है चूल्ही में, अब भाई वह गैस पोछत रहलिन है, हाँ? तो जाए तो गैस पोछा चाहे कुछ पोछा। का चुपावत रहू कि जैसे जनाता कि तो हम बेगाना है। हाँ, कितना तो अपने तन से पैदा करे हो, ई तलाश कर तू। अब का करी बा? कहा तौन गलत थोड़न कहब। हैं? तो का कहे चाहत हऊ? कुछ कहा ना चाहत है माई, बकिन ना था, हमरे सबके रहल, हमने सूरज नारायण ना हुआ और 4 बजे उठ के हमार सबका खाना पीना कुछ चीज हो जात रहल। और ये ना आइल हन भतार चौदह तो का गेला, अब हन खाना पीना ना बनल, हम पानी अरे बड़ी देखो, 10 बज जाई खाना बनवे में, खाली दुई मुर्गी के। पानी मांगे हैं, कहत का है? अरे, पानी कहाँ, चला पानी देते पी ले। माई ऐसा लाइट के कहानी तो मन तो काला बन के लगे जाबा ना करी। अरे, अब जलन होइ गइल होइ, तू आइ गइलू ना, अब कहाँ खाली आपन बूढ़ा बूढ़ा के लम्बे लम्बे फेंक दे, जवना झूर पाक है, आपन चबाई के पड़ल है, अब तू आइ गइलू तो बढ़ि गइल। ई ना, तैन ऐसा कहत है माई, तैन उनके दिमाग बुद्धि ना, ई ना, कुल चीज तू सबे देहले चलल जात है, उनकर मन बढ़िया था। अब का करी बिटिया, न देब त अब बुढ़ाई हो ना। हम तो कहब कि देखा उनके सहूर सिखावा, समझो? का सहूर सिखाई? ताला कुंजी बंद कर दे। ए मौसा। बतावा, बिटिया हमार डेढ़ दुइ साल पे आइल है, तो उनके हिम्मत ना हो, इतना परत हो कि बनाई खिया दी, तो खाना ना देलिन, पानी ना देलिन। अरे माई, उ का खाना भतार चोदी दे, चाहे तो हमसे बनवा ले। चला तो बताई लो ना कि ई बतावा, तोहार हिम्मत कैसे भइल हमरे बिटिया के, ना तू पानी देत हऊ, ना दाना देत हऊ, ना कुछ, ऊपर से झगड़ा करे बदे तैयार हो, हैं? इनके लाज ना लगत, एक तो बड़े पुरुष पर हमार बिटिया आवता, और दूसरे नहीं इतना धसक होइ गइल कि खाना ना दे सकत है, पानी मीठा। अरे बारे जमाना, अरे जमाना का कहत, जाए दे बिटिया, अब धीरे धीरे बाहर रहू ना, अब परखा भी मैं चलत है, उनसे पूछा भी, बतावा। ई ना मार कुल कहत रहे हमका कि माई हमार आइ गया, झगड़ा हो जाए, लेकिन हम झगड़ा बरकाए माई। नहीं करू बड़ी, हमार होई तो ना अच्छी तरह से बताई। हम की बतावा? बरकाए, लेकिन ना ऐसा बोला तो बहन बारे रुआ मारा ऐसा जा था कि हमारे के यहाँ कुछ रहबा ना कर। वही बहनी तार बिटिया पतो बहन, हम तो सोचा राखी ओखी बिताए के तब जब हमका अब राखी बिता ले तो कहते अब खिचड़ी बखीर कुल बिता ले हो, हाँ? तो का करी, माई बाप के यहाँ लाई तो बीती जाए तो का दिक्कत है? अरे बहनी वही है, जा अपन पूछा पूछवावा, ई जिन कहो कि जाए के कहे सा। अच्छा, हम चलता ही पूछब उनसे। हाँ, जा पूछा। हाँ, कि इतनी बड़ी इनकर हिम्मत होइ गई कि हमरे बिटिया के पानी दाना न दे के, और तू बात सुनावत हो, तोहार हक हिस्सा लेवे आई ना, तोहार देवरान जेठान बनी हो, जब तू तउआत हो। हाँ। चलत है, तू बहनी बैठा, और नहीं चला, हम दे पिया खा। चला, हम जाते हैं वहाँ चाची ओरी खा लेबे। चाची ओरी ना आवा, हम बनाई के देत हई। उनके औकात कैसे हो कि न दई हो खाना? बतावा, एन माई हमसे टेढ़ बोललिन है, अब आइल हम आई ना, अब गइल हम आई, अब इनका ना बाजा बजाए तो इनका ना बारा बजाए तो फिर एनहु कहिहैं का कि हम का कहले रहे। हाँ, जितना हमारे संगे आग मुतलिन है, वो तो जितना आग मुते हैं उतना इन्हा अब माई इन्हा बताई। अब चलत है ना, माई गइल, अब चलत है हमहू ना, अब चलत है का गेला अपन चुप मार के सुत्ता, उत्ता झगड़ा लगाई दिए भाई, चुप मार के जाते फैल के सुत्ता, माई जाई तो अपन लड़बा झगड़बा करी। एक तो नींद बहुत तेज आवता। चली के सरिया दे। बिटिया ले आइले, साँड़िन हमरे कपारे पे बोझ ले आइले। करवाई केतना बढ़िया से करब ना, जेतना करत है ओतना गुदगुदावत है ने लोग। एतना कइले पर इनके लोग माई बिटिया के जलन हो गया। आइले, अबहीं सुतल हईन, अबहीं काम ना भल। अब भतारे घर मलकई ना देखलू, आके नइहरे मलकई देखावत हो। बहुत कइली, अब ना करब इन्हने का। करता जिंदगी नरक हो गई। कहो ये दुलहिन। का है अम्मा? का करवइया हऊ तू? का छे, का हम तो ना कुछ कइली। हाँ, तू ना कुछ कइले हो? नहीं। हमरे बिटिया के पानी दाना देवे के ऊपर से बात सुनावत हऊ तू? तोहरे बिटिया के कौन चीज कही अम्मा, जाना तो हम कुछ ना बोले हैं। हाँ? हमारे बस खाली अवजिया कड़ी हो गई, ऐसे उनके हमार बतिया बुरा लगल है। अरे तोहर अवजिया कड़ी हो, जानत हो, 1.5-2 साल पर हमार बिटिया आइल है, ओकर खातिर भाव करा, ओके बढ़िया बढ़िया बनवा, खियावा, प्यार से बोला डोला, आज नहीं कल अपने घरे दुआरे जाई, तोहर हक हिस्सा लेवे आइल है। अरे बिटिया के तोके केतनो करब, तबो है हथवा करिया है तो करिया रे, कबो उज्जर न होई। अच्छा। शुरू से अंत तक उ नमक हरामी कइले है, नमक हरामी करिहैं। आ इले के बाद उन्होंने का बोले है, कहले, "चला दीदी पानी पिया।" ले गई उन्हें भेली के पानी पी ली। हमरे घरे सब बिस्कुट का पानी, हमरे भेली का औकात हम भेलिया पियाइम ना। हम पूछे, "हमरे ना बिस्कुट है तो का करी? भेली से बढ़कर तो बिस्कुट है।" अरे, हम तोके कहले रहे ना, हमार बिटिया आवे के हो ना। तार बिटिया तो मंगा के ना दे सकत रहलू है। अगर कमाई मंगा ले, कितना रुपया हम दे रहे हो? तू काहे ना मंगा के दू चार पैकेट दे रहे हो? जब तू रहू, कुल रात का तू लेत रहू, कुल करत रहलू। मलकिन जन के नहीं तो का, सबके बिस्कुट का पानी पियावत है, जौन हमरे लिए सब ही इतना तेक हुआ। सबके भेली के पानी पियावत है, तो लोग भेली के पानी पिया। अरे भाई, वो सर 1.5-2 साल पे आइल बा, तो तार भेली खाए आइल है। तो 1.5-2 साल पे आइल ने, तो काहे ना लौंग लता मंगा लेलू, समोसा मंगा लेलू, गोलगप्पा मंगा लेलू, टिकिया मंगा लेलू, खूब चपवले हो तू उनके। हाँ, चपवइबे करब। हमरे इतना शक्ति ना तन बिटिया बनाओ, कद अपन बनावे खा। अच्छा, तू का करबू? का करी? जिनके तू का करबू? बना के दी। तो मतलब तोहर जरा ना हमरे बिटिया का? जलन ना करे, जे अपन रही ते करके खाई। अच्छा, एक दिन के मेहमानी, दूसरे दिन के बेईमानी, एक दिन के पहुना, दूसरे दिन के ठेहुना। तोहर तो का पूछता ना है, तो तू नैहर का हाल का जानबू? माई बाप शादी बियाह कैलेन, अगर हम जाब ना तो हमारे एक दिन बिगड़ जाई तो हमार माई बाप हमार काम न देंगे। यहाँ के हमार बनल ससुरे हमार बनल तो हमार नैहरे काम देंगे। तो का हुआ, 1.5-2 साल पे आई रहा तो और का करे से? कवन तोहर हक हिस्सा ले ले, कवन? नंदिया आवा ना तो काकर भाग के यहाँ आवनी। तो अपने नंदिया के सेवा करल करल ना। नंदिया भाग के आ जाता, नैहरे भेंट घाट करे ना आवे माई बाबू से। नहीं, जब उनका ननद आई तो झोला दबाइया ले लू गई, चल गुजरी। अच्छा। बस, आई गई ना, कसे ओकर ननद चल ले गुजरी, चल गुजरी, तो तोरा ऐठऊ भगवान खूब देले बा। अच्छा, ऐठम ना ना, तो घरे ठिकानो ना लगी। हाँ। इहो सोच ले। अब मनई बातें जाए के खाना बनावा। चल, चल, का आग बना दे, सब खा के निहाल। काजे से मनई बातें खा के खाना बनाए दो। ना तो हमें कब पदरा ना छोड़ब। सोच लो, हमरे बिटिया के धसक तोरे बाल और राड़ो। अरे, बाबू तो सुतल बान, माई के भरे त माई गइल भौजी के खूब जरजरइले। आ तनी बबुआ के तई भरी, बाबू तई का गया खूब अथा भौजी के चला तनी ओथा करा। एन्हा भतार चोदव के हम जिया न देब। हम इन्हा न भगवा दे रेहटी से त कहिन कायन। हमें का समझलिन, इनका रेहटी में ठेकान लगा दे, हाँ? इनका नैहरे में ठेकान लगा दे भतार चोदव का। न भगा के छोड़ा त हमरो नाम बदल देंगे। हाँ, चली बाबू को लगा, बाबू से जगाई। अब देखी बहनी रोई ते रोई कैसे, और कल अच्छा रोवत है, ओकरे बाद बाबू से देखा का कहिले। बाबू। अरे, का रे बेटिया? कैसन का भले रे, कैसन रोवत है? हटावा जमन तहार पतो बाइन के हमार जिया दुसवाई पे। का भल बिटिया बतैबी? का कहले से? पानी या खाना आना बिदु। हाँ। तहार पतो हमें घिन घिन गरियावत बाटिन, हमरे जैसे बोली नहीं। अरे काहे बदे, कौन गलती कैले रहलू हो कि तोहाँ गरियावे लगल है? कहत का बाइन कि भतार चोदा आइल बा, यहाँ खाए फाइल के सुत्ता आइल हवे, मार कुल हमें अरे बापा रे, हमार बिटिया साल 1.5 साल के बाद खुदे लौटल है, तब से इनके बिस्मात पड़ गयल। का करबा, तो हम सब तो मना बढ़ाए के रखले बा, गड्डी गड्डी नोटिया ओके लिया लिया देत जात है। अच्छा, ई बताओ, ए बिटिया, भैया कमैया तू आज रखले होता अपने हथवा में, बात सही हो। हथकड़ा कटा लेला। हम का कहत हई, हमरे एक्कै बेटवा, एक्कै पतो, हम केकरे ऊपर का करी? तब वह तार बिटिया आइल, तीन बिटिया में से का गेला। तू तुम्हारा हम उन्हर खुदे डांटत हई अब। हम खुदे डांटब। बखिल बाबू, इतना मन का बढ़ब ना ठीक है उनकर। अन्याय पतोहू की नहीं रहा है। हमारे संगे बहुत गलत करथन बाबू, है देखा ऐसन है ना। अब हमें लगा था कि नैहर छूट जाई हमार। अरे ऐसे कैसे छूट जाई? अब हम जब तक तोहर मतारी हो, बाप जियत हन, तोहर नैहर हमेशा बनल रही। अब हम जाबे बाबू घरे, हमारा अब नहीं, तू शांति से रहा। देखा हम आज उनकर कौन हाल करीला। कहाँ हो हरामजादी रही तो, हाँ? एकरे बाप के बोलवाए के अब डटवाए देब। इतनी हिम्मत रखीला। हमार आत्मा फट गल, अब हमार रेहटी में ठेकान न लगी। अरे त काहे पगलाइल ही हम अपने कुकुड़ियापुर में ठीक रहला। अच्छा ई बता, तैं कुकुड़ीपुर में ठीक रहली, आइल है दू चार दिन रेहटी में रह ले, तो कुकुड़ीपुर तोके तो रहइ के बा, तोर तो वहीं बियाहवे शादी कइले बाई। हाँ? का करब बाबू? और हमार नसीबिया जरत रहा न, का करे हम। और तोर माई का कहले से? माई सबरे ना कहली है? माई इसका है तो माई गइल है, आपन रड़ह पुतहु आपन वहीं करत जात रही हैं। जाए दे, हम बोला के समझाए देब, ठीक हो? माई कमाई उतना उठा कर पाई? माई न करे, हम खुद डांटब उन्हें। उनके इतनी हिम्मत है, वैसे बोल देई हैं। हैं? खैली ओली कि ना तैं? अब भाई, कहाँ मुँह में अन्न गइबा ना कर, तब तक तो हम सबे चल, खात खाई। चल, हम तोका खियाई, जा चल। तू खा, हम आवत है, हम तक जाबा बाहर भीतर। बाहर भीतर जाए को जो, और सुन, हमार पतोह सही कहले से कि गलत? हम जवन, हमें जैसे कहली ना, हम कहि आए बहिनी, भाई। ऐसे ना हो कि हम ओके डांटी हर का कि हम ननद भौजाई मजाक करत रहे बाऊ, ई हमें ना सुनाए के पड़े। नाही बाबू, हाँ। पागल भला ऐसे कहा था। ठीक, हम जात हई, हम जात हई, आज देख उनकर हम कौन हाल करीला। चल। हैं? वो हरामजादी ऐसे कैसे कहले से? हैं? बतावल हो। अरे जाता कहीं पतोह, पूछ लेता उनसे। पतोह हऊ, पतोह की नाय रहा। हैं? तोहरे माई बाप के हिम्मत ना हो। चल जाइला तो कांपा ला लोन सभे। हम देखत हई ना, चलत हई, देखत हई। बाबू गइलेन हो, चला, अब गयल हन, मइयो डहले, बबुओ डहले। उनकर ऐठन छड़ाए के छोड़ब, उन्हें रेहटी में से भगाए के उनके नैहरा भेजब। हम जवन है कि नाटकबाज लड़की की हमसे भगवानो हमें जनम दे के पछतात होइहन कि कैसन लड़की के हम जनम दे देहे। अब चली हम चुप मार के सुतब, ओकरे बाद तुम्हें बाजा बजे तो बहिनी, जब बाजा खतम हो जाई ओकरे बाद तब हम उठब। नहीं जानता, अब तो गाड़ी ले खाए के अइले बाई, और चुप मार के चलत हई सुतब। मिठाई लियाल है, ओमन से दू ठे मिठाई खाए ले है, चलते, भरोई पूड़ी बनाए रहन, खा पी के अपन चलते तर मारब कि तोहूँ आल है। बतावा, ई कुल ना कहता ना, गवार पिछवार साफ कर दे। हमके सब जो होता, जवन करब हम तवन होई। बिटिया आइल, रात दिन बिटिया के सोहरावत हन, सोहरा ले। गइया बेचारी भूकरत हउए, दूध सबके चाही। करे पतोहिया, तोरे इतनी हिम्मत होइ गइल हो? हाँ? का अब हमरे, अब कौन चीज कह दे? तोरे इतनी हिम्मत होइ गइल हो? अब कौन चीज कह देली? बाप महतारी के औकात ना हो कि हमरे सामने बात करे करे। तो कौन बतिया, कौन तो हम गारी दे देली? हमरे बिटिया का कहली है? कुछ इतना कहली, कुछ इतना का कहली है कि आइ गइलू वही मूंग दर्रे बदे, आइ गइलू हुरे बदे, हैं? अरे साल डेढ़ साल के बाद सुनला है। बिटिया हमार खुद कहले से। त बिटिया कहले से? हाँ। चला ठीक है, हम तो ना कहलिए, लेकिन जब कहत है तो कहब अब। कैसे त कहत है कि ना कहे है? वैसे कहत रहले, गइल रोवत रहले सुसुक सुसुक के। जेकर नौटंकी रही, तैसे नौटंकी देखाई। जिंदगी भर के नौटंकी बाज, नौटंकी बाज हो। नौटंकी बाज हो। बचपन में नौटंकी कैले से आज भी नौटंकी करत हो। जब नई नई आले बिहा के तबो नौटंकी कैले रहली है। वह तो हमहू कहे करे कि ऐसन तो वो कहबे न करे। हमरे का पड़ल, हमें पीस पो के खियावे क्या? लेकिन वो रोवत रहल सुसुक के। अब बतावा, जे रोई के ना जीती। देख पतोह, एक चीज तोके बताए दे, तै हमार पतोह है, और हम दुनिया भर का हमरे चार ठे पतोह ना है, 10 ठे हैं। तू कहा का चाहते, साफ साफ बतावा। कायदे से आइल हो 4 दिन, 10 दिन पहिना। ठीक है, तो गोड़ धो के पी। गोड़ धो के जिन पिया। नहीं, तो गोड़ धो के पसा के पी ले। जिन पिया, जवन तोहरे आटा बटुरा, जवन तू बना सका, ओके खियावा पहिरावा, एक दिन अपन चल जाई घरे दुआरे। जा जाइए खूटा पूजे। ना ससुर ठेकारी दिन ये खूटा पूजे के ये हा। हमहू केहू के बिटिया आइला, हमहू केहू के बहिन आइला, हमहू के बियाह के लेके आले है। जैसे अरे तो बियाह के लेके आले तो का तोहाँ कबो कुछ कहे? तो तार बिटिया के माना पवन करत करो, अभी बूढ़ा गई, मत झाड़ ली ना, बोल ली ना। अब तू आवत उल्टा हम तू बोलत है, कौन चीज करी? बोलावा अपने बिटिया के। के के? बिटिया लगत है ना, अब हम जाते खुद तोरे बिटिया से पूछते कि हम तोहका का कहे। तब पूछ, चला सुन पहले। हाँ। और ओके ज्यादा कुछ बोले जिन। नहीं, हम ना बोलो, हमें का पड़ल? हाँ, कुकुर कर ले का? बतावा, हम केकर सुनी भगवान? हाँ? बिटिया कहा दिबा ये सारा, पतो कहा दिबा ये सारा, अब वही बूढ़ा से भेंटे नहीं भइल बा। हैं? चलत है बूढ़ा से समझी देखी का सही और का गलत हो। हैं? तई चली पहले आऊ धनवा के पनिया खोल देई। एखे गाय बा, ना कहिया पानी ना दे कोयर, एनहु माई के नावल हो, ना कहत हन खाई पी। हाँ? एक जनी बाइन हाथे ना लगी कि तनी कोयर ना दे, पानी ना दे, चला बलाए दे ना। अब दुहै खोई त अगोरिया कब मिले त कब ढकरित। हाँ? केहू के हाथे न लगत ना कि हाँ, तनी बुढ़उआ ना आन मजाल ना हो कि तनी कोयर ना दे, पानी ना दे, का कह दे ना। उनहु के जब साँझ होई त, "ए बुढ़िया, ए बुढ़िया," लगे, हे, हे करत। दिन भर पता ना चले। का हो? ई बतावा, बिटिया गइल है रो रो हमसे कहलेस कि हे बाबू हो, भौजी जौन हो, हमें ऐसे ऐसे कहत हो, और पतोहू से पूछत हई, तो कहत हो, "बाबू, हम कुछ कहले ना हई।" हाँ, तोहर पतोह बहुत रईस हो, राजा हो। बिटिया 1.5-2 साल पे आइल बा, कुल निर्गत होइ जात बा। जे ना जाने, उहो जानत बा। गल है, वह ताले में पानी बांध के आवत हई। अई बताओ, का करी हम, हाँ? का करबा? बिटिया इस तरह बोलत बा, पतोह इस तरह बोलत बा, तू बतावा का करी हम? हम का जानी का करबा, जो तोरे समझ में आवे, तोर तू करा। हमरे जौन समझ में आवे, तौन कर। हाँ, अरे तू मेहरारू के जात हऊ, बिटिया पतोहू से तू बतियावत हऊ, तोहरे ना ज्ञान भगवान देले हन कि हम का करी? गलत हो? 4 दिन के हाँ? तोहई सही रहलो तू ना, त आज हम झंझट न होत। कुल हमरा दोष बा, तोरे पतोह के दोष ना हो। कुल तो हमरा, हम कहते हैं, 1.5-2 साल डांटा, सुना, बिटिया के डांटा, पतोहू के डांटा, का जरूरत हो हमरे लगे ई कुल बात आवे के? हम कहते हैं, साल 1.5 साल पे आइल बा, ओके जवान हो के साल 1.5 साल पे आइल हो, तो का? अरे माई, तोके हम खोजत है, कहाँ रही? करे गई लाल तोर भौजी तोरे लगे? ना, यहाँ हमरे लगे गई लाली ना, हमें गई ना रहली ना, बहन गए घर में पानी आना, तो हमसे बोलली है ना। के? वो नहीं। अच्छा, ये बताओ, का सही हो? तै अइली है रोज रोज ए माई, देख, गार के। हम देख, अब चल जब घरे, उन हमरे संगे जैसे जनाता कि हम दुश्मन एकदम है, हमरे संगे ऐसन बिहेव करते हैं कि तो नहीं रहा, कि तो हम ही रहा। जो अच्छा था, के? जो। हाँ। कैसन? हम तो यह कहा माई ना, जब हम आल हई, और 10 दिन बिदुक का गेल हो, ई ना, 10 दिन बिदुक, 10 दिन बिदुक हम ना नैहरे पठा दे। बोलाई हम पतोहिया के? तो करबो खाबो? हाँ। जा वहीं पूछ पछा ले। हम ना, हम करब खाब यही रहा, अगर 10 दिन बिदुक हो जा अपन जीव अनमान कर ले, ओकरे बाद तो फिर ऐसे ना जइहन। अगर ना ही कर दें ना, दोनों लतिया के भेजी। अच्छा। हाँ, करे जो यहाँ से। हमार बिटिया अटकल है तो जो। अरे, करो गलती हो रही, कनेरा लतिया के भेजब हम। हमरे एक्कै पतोह, हम का बताई हम? तो एक दुलहिन, हमार बिटिया अटकल है तोरे में, दोनों जनी जा, जा। हमार बिटिया इतना अटकल है, तो तू जाऊ, तू जा नैहरे, 10 दिन बिदुक घूमे, जैसे हमार बिटिया बनाओ, खियाओ बिदुक हमने खा, हमरे हैया, हमरे जियता माई तक आ गेल। चला है, जब कहाँ दीवाना? ठीक बा, ओको जीव अनमान हो जाए। ओको जीव अनमान हो जाए। मारे पीटे को ना कौन जरूरत है? ना जाई, ना जाई हम कहीं, अगर कहबो करके नहीं, हम ना जाबे। हाँ। उन जा, हम ना जा, तो तू कह देबो कि नहीं, ऐसन हा, त जो घूम टहल ले, वैसे बड़ी कूदत रहली, नैहर जाए। अच्छा, चल, तै आइल है, बनैबी, खियैबी ना? हम रहा बाबू, हाँ, ना कह। चल, चल, ए, बूढ़ा, चल, आओ, आओ, चल। आओ। और कायदे से, और तू बनैबू खिया, गारंटी ले। हम बनाइब खाई माई। चलो, ठीक है। बतावा, अब माई बाप, अब उनकर 12 बजे हैं, उनकर ना 12 बजवा दे है, तो कहिया कौन? जौन हमरे पाछे इतना लगल रहली ना, अब इन्हें मालूम चली। चली तई देख के हम आऊ आरे से। ए पतोहिया। दुलहिन, निकल बाहर। का भे? ऐसन हो पतोहू ना? हाँ। हम कही कि तू कहू हो बूढ़ा? तोहई कहा। ऐसन हो ना? हाँ। तोहू उबियाई गइल हो पतोह, और हमार बिटिया जय दिन आइल बा, बनवत बा, खियावत बा, कुल करत हो। तू जा जौन हो, 4-6 दिन, महीना घूम आवा नैहरे। ऐसे ना, ना, माई बाप हमार शादी बियाह कैलन, भाग के ना आइले कि हम जाब, हम ना जब नहीं। अरे, पगली, तोके, अनमान हो जाई ना, तोके जानबूझ के भेजत हई। ऐसा सास ससुर मिलल हन कि हमार जीव अनमान करत। ये कहा कि हमार बिटिया आइल, हमार बिटिया के ना भरत, तू नैहरे जो। ये कह तू काहे ना साफ साफ? ले, अब तई उल्टा हम सबके डांटा दिबा। जमाना ना है, ठीक है, तू चाह अरे, हम सोचे कि चल, चल जो। अरे, मनौतू ससुर की बिटिया आइल बा, ये बहाने जाई के घूम आई, हाँ। राखी बंधन बांध देई, वहाँ पर जीव अनमान कबो ना भेजत रहू, आज बिटिया आइल है तो हम भेजत हूँ। बिना सहारा का आधार ना होला। चलो ठीक है, तू लोग सहारा ठीक, हम चल जात हई। तो ना जाए को तो जिन जो। नहीं, हम जात हई, चल हम जात हई, कपड़ा पैक कर, हम जात हई। जो। जाए दे, हम कहते आइल हो बिटिया अपन जरूरत का है, बिटिया रही, हाँ। अपने मन का बनाई, खियाई, और का? बढ़िया, बढ़िया रोज कतौ छोला, कनो ए, चाउमीन, देखा, कतौ 100-200 देना है, अपन जाई, मर मीठा ले ले। का करे, मर मीठा पर लेके जाइए। का भर बाबू जात है? हाँ, गइलिन। उ गई। हाँ, जाइए। पैसा कहा था, पैसा कौड़ी भी, का करिए, पैसा कौड़ी, का, का? अरे भाई, मर मीठा अपन भाई भतीजा हन, ले जाई। भैया खुदा देखत ना है, गजले बांध देखत ना, कैसन चिकनाइल जात है। हाँ, खा, खिया पिया के तू सब बहिलंडा बना चला, अच्छा, ठीक है भाई। बिटियन की इज्जत कर, तब कै दिन तक रहबी तै? अरे, हम रहब ना। चल, अच्छा, तब जो बनाओ खो। हाँ, रहब ना। चल। हाँ, अब तो गइल ना। तो जा तनी आज गाभिन पूड़ी बनाई ना बा। गाभिन पूड़ी? हाँ, दाल पूड़ी के गाभिन कहे जाला बुढ़ऊ। अरे, तो हम ऐसन बोलल, हम तो चिहुक जाइला। कवन पूड़ी होला माई? दाल पूड़ी के गाभिन पूड़ी कहल जाला। हाँ, गाभिन पूड़ी खाते हैं। चला, अच्छा, हम बनाए देबा, अब हम चलत है, जाना, हाँ, बनावा खोई ले। खूब भर भर के बनाओ, अरे, ये देख, जीरा ले ले, हींग। हाँ। कहीं डाल दे, गैस वैस न बने। चला, ठीक है। हाँ, जो। चलत है, ए बाबू, चलत है, अपन बना देते, आज खात जा। हाँ, ठीक हो। जाए दे, खा। जाए दे, हाँ। कम से कम उहू के जीव अनबार हो जाए। हाँ, जाई, अपन घूम टहल के आई। 2-4 दिन, 10 दिन। हाँ। ये माटी के मकोई ले रहा, चला, घूम ले। देखा नहीं तो उ तो जरा सुलुगा दे। जाए, अरे, बनौले हाँ। कहो रे बूढ़ा। का बुढ़ऊ? देखा, अब तो पतोहियो गइल, अपन पहुँच गइल होई। हाँ, अब बिटिया और बनवत बा। चला, हेरका बढ़िया से अपन बनाई खियाई और रही। इतनी बेर देखा दाल पूड़ी बनवावत है। हाँ। और सबेरे का करब, गोइठा बनवाउब। हाँ, हाँ, और अब एक आध बनवावा, एक आध खा में आइटम बनी। और का? अब तो खाली हमही तोही बिटियवे बा ना। ता तीन जने में केतना? और ए भाई, हाँ, लाल। गोड़ धरत है। का रे? कैसन रे? ए बाबू, हमरे बूढ़ा के का गेला, अब तक परान भला, हम चलत है घरे जाना। हाँ, लाल। इहाँ ना जात, इहाँ देश दुनिया का कहे कि अरे बुढ़िया मर गई, लाल पूड़ी खाए। जाना? ई ना। दुई आखर रोइ देते, ई होई कि हाँ, बुढ़िया के मया रहल। जाना? हम चलत है बाबू। बनौले है? अरे बाबू, अब कुछ ना बनले, अपन बनावा खात जाए। अरे मोरे बप्पा रे, बतावा, ये हर इहो गई, चाल तो नाहीं चले से का बुझरी कि पतोह हमार भगवाई के, हाँ? हमारे सकुन के खेरोटी खात रहे, आराम से रहे, तो आई बस। बनवा कचौड़ी खाबू, खाए ला कचौड़ी? ए बुढ़ऊ, दुनियादारी छोड़ा। अरे आजकल केहू के भरोसा ना हो, न बिटिया के, न पतोहू के, न केहू के। जल्लू, नहीं, तू जा, चला, पतोह, देखा, चला। पतोह जात नहीं रहल है। सुना, पतोह हमार इतनी लायक रहल है, ई आइल है बिटिया, आए के हमार जौन हो घर उजार के गई। उजार, नहीं, तू जा लिया के आया। हम चला जात है, अब इतनी बेर कहाँ जाब? अब काल जाब। हाँ। अब चला, का हम दाल पीस देत है, और तू अब मटर के पूड़ी बनवा। चला। अरे हमरे बाप रे, बप्पा रे बप्पा। ऐसन धोखा देहलेस।